खराब होइ गा है, यस खराब होइ गा है कि एकदम नरक होइ गा है हमरे जू के। जैसे नैहरे जाए का कही था, तैसे बूढ़ा का हमरे नट्टी सुखाई जात है। अब बूढ़ा से बढ़ि के, बूढ़ा से बढ़ि के उ जौन मोटकी भैंसिया ही, वकर तो और करियाजा सुखाई जात है कि कमवा ना करे के पड़े। अरे अरहवा ना घुसकावे का, अरहवा ना घुसकावे का, सारा दिन घर से लइके बाहर हमही करते रहित है। बैठे बैठे थरिया भरि के हुरि लियत ही, बस नट्टी तक दाब लिए, अब बूढ़ा वही सपोर्ट करत ही। हाँ। अरे छोटका, अरे छोटका, इहै ससतिया हमरौ संघरिया रहल बहिनी, इहै ससतिया रहल। अरे इहै जब से तू आई हो, तब से तनिक भर हमें जाए के फुर्सत मिल गया है। नाई तो ई मोटकी, ई मोटकी दादा दिना भर खाली घूमे और सूते और खाए घूमी घूमी के। ससुइयो पतोहिया दूनो यक्के राय से चलती रही बहिनी। हमरे शरीरिया का नसिया नसिया गारी लेती रही, नेबुअवन के घत निचोड़ लेती रही बहिनी। लेकिन यह कहो कि मर्दे का जोड़ रहा कि तनी भर सुधरि गइन, नहीं तो यही हमारे संघरी उरा उरावा किहे रही बहिनी कि हम काउ बताई। अरे अब कहत ही मुँह से निकरा देसवा में पसरा, उहे वाली हाल है बहिनी, कहे काउ रहत है। अब जौन झगड़ा कर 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 नादि दिया बहिनी, वतना ओकरे कतना हमरे बहुत ताव नाई है मोटकी के। मोटकी खाहूँ तेज है, कुल मा तेज ही, लड़हूँ तेज ही। अब हजार हजार गारी यहाँ से नैहरे तक के करी, के जाई ओकरे मुँहे लागे भैंसिया के। इससे नीक है कि बचाए के चली वसे। आ जाओ नैहरे जाए खो बहिनी, चली जाओ, दुइ चार दिन खातिर लौटि आयो। और जानते ही हमरो तर तबियत नाई सही रहत है, और जाओ टहरि आओ। कैसे चली जाई मझिला दीदी, बताओ कैसे चली जाई? इतना दिन पे कमात आए हैं 8-9 साल पे, कम से कम इतना तो उन्हें सोचे चाहत रहा कि मेहररुआ दिना इतना दिना से घर अब छोड़े रहन कि जाए वो कहा तो दुइ चार पैसा दे दिया। इतना ना ये होता था, ये ना भगवती माई लेके चली जाए, सारा रुपया कमा कमा अपने महतारी के, अपने महतारी के दिया था, और एक रुपया यहाँ वहाँ नहीं कहूँ करत ना भगवती माई लेके चली जाए। इतना दिन पे नैहरे जाई थे, गाँव गढ़ी है, भाई है, भतीजा है, बताओ। अब हमार भौजैया यह कही, बड़की मझली जीजी यह कही कि इतना दिन पे हमार नंदिया आई, यही 2-4 किलो मिठाई नहीं लेके आई, भतीजी भतीजा है, उन्हन कति कपड़ो लत्ता नहीं लेके जाब, का लेके जाब बताओ, का लेके जाब? हमारा और मनवा रहा कि अइहें कमाई के 2-4 पैसा दिया है तो जाब के शौक से लेके जइहें। लेकिन बताओ, अब की हमार इतना जू जरि गया है ना भगवती माई लेके चली जाए कि हम का बताई मझिला जीजी, का बताई, बहुते जू जारिया है अब की है हमार। अब की हमार बात मान छोटकी, चाहे जैसे, चाहे जैसे, जहिया में जाए लागे, वनही के संहरी जा, वनही के छाती पे भौरी लगाओ, तब्बे में सुधरी है, बाकी में सुधरे वाला मर्द नाई हुआ। जानी, तही छूट दिया थे, और ऐसे छूट ना दिया थे, तो आज पछताती नाई। अब की जहिया जइहे चली जाई, वनही के छाती पे भौरी ठोकियो, बताई दिया थे तुहे, तबे तोहार जिंदगी सुधरी। अरे हमार मझली जिज्जी, हम सारा दिना कमवा घरा के करते रही था, खेत से लइका घर, घर से लइका खेत, गारी, गोबर, भैंसी, कुलिया हमही करी था, खाना, कपड़ा, कुलिया करी था, लेकिन ई मोटकी के नाते कौनो कदर नाई हुआ था हमार दीदी। अरे ये हमारा मर्दा के अपने बस में कई के धइ लिए ही, ई बुढ़िया वैसे करत ही, हमार केहू नाई सपटवा करत है हमार जिज्जी, मना कहा था कहूँ जाई नदी नारा लइ लियाई। इतना हमें बूझत है।